लेकिन ये है भौजी, बतावा कौने कौने चक्की क आटा खात, एकदम गोरी है। तो हम माई बाबू खियौले मन खाए पिए घर के हई। तू कहे करिया बाटे इतना? अरे का करबे, हम सब घामे में काम करे वाले, जैसे तू अपना करी। चक्की खातू तनी मोबिल देत रहे ना। ए, रुक, रुक, रुक। का बा? वह मेहरारू बे। तो का करी मेहरारू है तो? चला, चली जाए, कुछ देर प्रैंक करी जाए यार। अबे एकदम मार खाए रहे, भूल गया? किधर मिला तू सब जने बाटे है? अरे, तो हम तोरे साथे ही मार खाए बरे। नाही, मतलब मार ना है, मतलब मार्या, अगर मारे तो। चली? चला। फुलवा लइ लेते हैं का? अरे यार, फुलवा के दे देबे? अरे चला, दूसर खरीद जे मालिक हियाँ यार। अरे यार, ऑर्डर रहा, जयमाल भैया का पहुँचावे के रहा है। बेका पकड़ा, अब एक पीछे चली, पीछे से आवा। चला। आराम आराम, चुप्पे चुप्पे से। भगवान के मर्जी से तुम्हार मेहरारू होई, चल हमरे साथे, उठा, उठा। अबे, ऐसे मेहरारू हुई जाती, मंगलसूत्र पहिना खुद, सात फेरा ले खुद। अबे, ऐसी नहीं, मतलब, हमार मेहरारू होई गई। तू क्या है भैया? हैं? क्या है तू? ए, इनका देखा, टिटिरी बटेर चलावा के है। ए, इनका मनसेधू हऊ के या? तोहार है कि हमार मेहरारू है? तोहार दिमाग खराब है, देखा था फूल। तोहार दिमाग खराब है का? अबे, ये पहले से हमारे से बियाह मा सेट हो गिरा। हाथ छोड़ तू, हाथ अरे, छोड़। हाथ रुक बे यार। रुका, बताओ तो, तो लठिया कहाँ बा? अरे, रुका, ज्यादा ना तउआ, पहले बात सुना। इनसे पहले हमार कहत है, हमार बियाह हो रहा है, तू कान के यहाँ से टपक पड़्या है? के? हम इनके, हमार 5 साल हो गए बियाह भए। ए, 5 साल, हमार 10 साल से कहानी चलती है। पूछा पहले फेसबुक पे। करे? तोहार 10 साल से मैटर चलता है? हम जनते नहीं हैं। भुलाई गया हुआ, फेसबुक एकदम मैसेज रातों रात 12 बजे के कीन जात रहा है रजाई के अंदर, हम ठंडी में थे, ठंडी में तू। हमके पते नहीं बा, हम कैसे जानते हैं? तू हमार मूड़ी काट लू ने? कहाँ अबे तोहार मूड़ी काट ली? नहीं कल इनके हम जनते नहीं बानी के बाटे। चला अपन काम करे, अंकल, लिया जाते हैं। अरे ऐसे कैसे ले जाबा तू? अरे बियाह कर ले जाते हैं हनीमून पे न्यूजीलैंड। कबे हुआ तो इंडिया में न्यूजीलैंड मैच चले। तो का हमका न्यूजीलैंड खिलाड़ी घर में जाए क्या है? हाँ। और जगह ना हुआ, चला जल्दी हियाँ लग, चला इनके साथ जी रहा। अरे ऐसे कैसे ले जाबा तू, बतावा, ऐसे कैसे जाबा तू? ए बियाह की नहीं यार। सबूत दिखावा। का भाई माला पहिराए है तो का? ये इस तरह ना माने। अरे चला होमुर चला तू। अरे ऐसे कैसे? रुक जा यार। टिटिहरी है शरीर ले, ओकरे बाद तब आता है वही। चलबू ना हमरे साथे? कोई ना जिहे, कतो ना जिहे। घर में आग लगा देहला। भैया ना बोलू, भैया ना बोलू, हम बता देते ही। चला आया, आया तू कान के यहाँ से बियाह माफ होत रहत, कान के यहाँ बीच में तू टपक पड़े हा। तू दिमाग जिन खराब कर, तू हियाँ जा। तू चला जा, नहीं भाई लाठी लाठी मारत तो कहाँ में ही। ए, इनका औकात देखा था लाठी। औकात बहुत ही हमरे। दुई जने में दे दे, दुई बोझा मुन जाए, वहीं बताई देते ही। समझे, बात ज्यादा ना बोला। चला इनका गाड़ी बैठाओ, चला का करबे? आओ, चला। चला, ये लखन ना इनके साथे राजी। अरे ऐसे कैसे ले चला जाबे? अरे रुका यार, जब हम बात चला रे यार, हम के, तू के है बियाह? तू के है, बतावा। हाँ? बियाह हम करे ही। अरे इनका आदमी है यार। हम वो आदमी है, करे? तू दिखावा पे सबूत। सबूत हाँ दिखाई। का दिखाऊ यार? मोबाइल के चक्कर में मोबाइल दुनिया दिखावत है। एका सब हटा यार, ओका हमहू फेंका। काहे मोबाइलिया बहा देता है तू, अरे यार? अबे तू फेंक दे, मूड़ सन को भी हमारे। अरे समझे तू ना? का बहा देबे? तू साथे चलत ये ना हमरे? फोटो एडिट के जोड़ दीन है, कहा था सबूत देखा। ए फुलझड़ी, साथे चलबू ना? नहीं, हम जाइब। अरे चला, हम बहुत चली जाइए, हम तोड़ के धई देब। तू लगा दे हमरे सामने हाथ इनका, मैं तुहूँ हम कलम कह देब। जनते नहीं हैं। अब इहे करबू? दे सुन ले, तोहका ना जानती हुए। देख ले, अब इहे करबू मतलब का होती? तू हमका ना जानतू? नहीं, हम इनके नहीं जानते हैं। हाँ, तो इधर चलते। अरे रुका रहा, कहाँ लाइक भागत है? बियाह के ही। हाँ, दूरी होई बात अब भाई वकील है भाई, तो टांग लइके। दूरी होई बात कर हमसे। तो उसी के, तू ऐसे ना नहाए ना, तो उसे दूरी होई बात करे लायक है। खुद गंधाता है। 112 फोन कर दी क्या इनका भाई? तू चल दिया कि ना साथे? नहीं जाब। अरे तो बियाह करे, ई सब का होय बतावा? ऐसे कोई माला लिया के डाल दे, हम वही का मेहरारू हो जाए। बहाव उठाए के। ए, माला जिन फेंके, समझे कि नहीं? माला बहावो निकाल के का। माला जिन फेंके, मरेगा, एका पहिरे रहा, एका पहिरे बताई तू। बतावत यह तू। चला हमारे साथे न्यूजीलैंड, हम टिकट कटा ले ही लगते हैं। अबे कह दे बताती हूँ, मैं चाहे इंडिया के तो। अरे यार, कतो लइ चला जाई, चिलबिला प्रतापगढ़ जाई लइके। हाँ, लइ जा। चिलबिला प्रतापगढ़ कतो ना जा, तू बगल होवा, पहले दूरी चला हमारे मेहरारू से। ए कल्लू। अरे कावा? यार, एका कलुआ के समझावा तू। नहीं, का टटात है तू? बता, बता, हियाँ बियाह मा भैया, मांग के बियाह होत रहा, बीच में तू टपक गया है। तोर दिमाग खराब होइ गया है, बस इतना इज्जत है, चला जा हियाँ से। चल दिया, पैसा ढेर है हमरे। हम पैसा नाहीं चाहिए हमके। तब का चाही? जवन चाही उहे देब तोका। हम धाने के खेते में काम कर लेब। हाँ, तो हमरो धान खूब लागा है। ना। हाँ, अउ का, मशीन ला देब आपन, इहन लगा के धान, इहन छुरकू, छुर, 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 छुरकू धान। नाहीं, हम कलुए के संगे रहब। का एकरे सारे कुछ है शरीर में देखत है का? सकल न सूरत, काली में मूरत। कोई बात नहीं, माई बाबू जैसे कैले हूँ, ओकरे ही संगे न रहब। जौन हमसे भी तू बियाह करे, हमसे जौन बतलात रहो पहले, उ सब का होए? हम कब पते नहीं कि हम कब बतरावत रही। अरे यार, का बताई, अब बियाहो कैली ना आज मिलियो तो तू दुनिया कहानी बतावत क्या है अब? नहीं। तू चलबू ना साथे? गाड़ी बोलाई मारुति चार चक्का। नहीं। ना चलबू? ऐसे ना चली, हमको लगा इनका जबरदस्ती ले चले के पड़ी। हमहू के लागत है यार। हिम्मत है? यार, तू जिन बोला, एक हाथ भाई मार भाई, नाचे लगबे भाई तू। अबे, एमा हिम्मत कौन बात हो, चार चक्का बोलाओ की? तू छुई दिखावा इनका, ले जा। का छुई, छुई लीन या। चला, हमहू चला तू। अरे रुक जा, पहले वहीं रहा ना भाई, देव भाई में। तो आया जिन। शरीर बनाए यार। शरीर बहुत क्या देखा? का वह अरे जो चला। गांजा वाला शरीर है ई। ई देखा, गांजा वाला, ई देखा, मटर पनीर वाला शरीर है। हम गांजा वांजा ना पी, ठीक है? बता, बता। तू चलबू ना हमरे साथे? अरे चली चला, तोहरे मिन्नत हम जान ला पक्का घर बनवाए छोड़ दे रहे कि हमार मुमताज कब मिली है। आज तू मिली हो तो दुनिया कहानी बतावत है। हम माटी के घर में रहब। अरे इनके साथ बहुत खुश है, वो बहुत पैसा वाला है। बहुत ऐसे जिन कमजोर समझा हमका एकदम। नहीं, हमके पैसा नहीं यूपी बहुत बड़ा, वो बड़ा आदमी है ने। नहीं, तो हमके पैसा नहीं चाहिए। ले अजीम, तोका का चाहिए हमका बताओ, जौन का उहे तोका मंगाई, इनका भाई हम तुरंत इनका लेथार देब, इनका लेथार दी? नहीं। हाँ। हम उन्हीं के संगे रहब। हम चलते ही गोहार लगाओ, पूरा गाँव के इकट्ठा करब। तोरे मुँह ना वहीं, मुँह ना डाल दे, तोरे भाई फेविक्विक भाई चिपक जाए, बूं बूं करत रह जाबे। अब भाई तोका यहीं तोहार हाथों गोड़ों तोड़ देब। फेविक्विक काहे बे, धनवा ये भर दे है। अरे तू हमरे नैन से नैन मिला के बात करा ना, वो का तरे मूड़ी झुकाया है? हम कोई नैन ना मिलाइब हम और। जयमाल डाले है का बदी माँ मेहरारू, तोका हमरे साथे चले गया है, समझू ना? नहीं, हम नहीं जाइब। अरे यार वकील है, वकील तू यार न्याय करा। यार का न्याय करी, आओ चला ना। ले ले। नहीं, नहीं जाए। वकील हाँ साथे थे। वकील का ऐसी की तैसी, हम ना जाब। तोहरी ऐसी की तैसी कहत हैं यार ये तो। कौनो डरे ना है हमारे यार। तो हाँ, अरे वकील हैं भैया, ये यूपी के सबसे बड़ा जाला वकील है कोई ने। नहीं, वो जज होखन, हम तब्बो नहीं जाइब। ना चलबू? नहीं। हमार मूड़ के जान ला एकदम ऐंठत यह है, घाम में जान ला एकदम हारा पाई हो, पारा हाई होती है। अब हमरो मूड़ सनकत है ज्यादा। तो सनकत है, चली भाग चली। नहीं, हम ना जाब। हम चल, भाग के ना जाब। चला पहले तो सोने के माल दे, ऊ, हार देवाऊ। नहीं, हमके हार हम पहिरले हैं। अरे, ई का हार है तो और बड़ा बड़ा हार देवाऊ। नहीं, हमके हार नहीं चाहिए। चला, हाँ, चाहिए तो चल, चल, लिया, चल दे, चला, ठीक है, चल दे हो, ठीक है। अरे, कहाँ लग जाबे तू ऐसे? अरे, मुंह ना खराब किया, जब हम चल रहे, हम चल। हम चल, चल। बियाह माँ ऐसी होता है, ऐसी यार खेते में घाम, वो काम करा होता है ऐसी, हैं? अरे, हम जनते नहीं हैं, न जाए। इन्हें हुई यार, रियाती है, ना जाए, ना जाए, काहे ना जाओ बताओ, कमी का है हमरे अंदर? कमी कौनो है हो? ना, ये पेट निकरा है बस। अरे दे यार, ऐसी का मतलब है, बता, बता है। यार देखा, हंसत यहाँ देख ले, देख ले, तोरे बाती फंसत यहाँ, हंस दिए, जान ला फंस गई। आओ, चला, फिर ले चला। जान ला, हंसे तो फंसी। नहीं, हम हंसत है ऐसे ही, हम ना जाब। यार, तू भौजी कह के कहा चला यार। चला भौजी, तुहू कान किया नखरा करत ही है। हाँ, हम कोई हमार देवर पेवर हइये नहीं बाटे, हम जाबे ना करब। अरे हम अही ना। नहीं, तो वकील से देवर बन गइला। अरे वकील है ये, वकीलो कर देना, ये हमार भाई है ने, छोटा वकील। वकील इनकर कोर्ट में चली। यार, वकील देवर बन ना सकते ना। अब आहे ये कहत हियाँ, ये वकीलो के भंडार लगाई दे हियाँ, तू चलबू ना साथे? नहीं, हम नहीं जाए। ना जाबू? तू वकील बुलाला, जज बुलाला, पुलिस जज साहब फोन लगावा हो। बुलाला। तू का हियाँ लगा था काम करा यार, ओका पे? तू अपन काम करा यार, हमारे का मैटर हम झेलत है, तू के है हियाँ खड़ा है नेपाल? काम हम ना करब, अब दिमाग जिन खराब करा, हमें पूरा गाँव के इकट्ठा करब, तुझे हाथों गोड़ों तोड़वा देब। तोरे गाँव वाले हैं चोर, कबो के हमारे हाथ गोड़ तोड़े हैं, हमारे तोड़ दई हैं। अरे, ऐसे जिन कहा। अबे हमका ना जानते। हम सब जानी तो हमका ना जानता, हमका हल्के में जिन ले अबे। जानते ही। समझा भाई, उल्टा टांग के नीचे मरचा सोलगाए देबे भाई, जान ले। तू हियाँ से जा ना पउबे। वह कहत ही। अबे ते वैसे तो ना हल्का है। बतावत यह है। चला तू हमरे साथे जल्दी चला हमरे घरे। हुआँ घर बनवा के लखत है यार, बतावा ये, बतावा हमका लमसम 10 साल बाद मिली यहाँ ये। तू इनका कैसे जानत है, ई बतावा। इनका यार, हमारे बियाह होत रहा, हमका जानित ना इनका। इनका घर कहाँ बा, तुरंत बता दी का? बतावा, कहाँ बा इनके घर? अरे, इनका घर देखा यहीं है यार, मुहना से। का नंबर है यार, देखा? बनारस। बनारस। ते काहे बतावत घर है? ए, इनके बताए ना भाई, मुहना पाइए, बनारस घर है। और नामो कहाँ बताई दी इनका? नाम बताओ, का नाम है? नाम देखा, ए, का नाम रहा है, देखा, का, सोनी नाम से, हाँ, देख लिया, हँसत यहाँ देख लिया, हमार फ्रेंड है ये। हमका लागत है तू बहुत, कई दिन से तोहार चक्कर चलता है। चक्कर बहुत ना। पुराना प्यार है। 10 साल चक्कर है, ये तो बीच में थोड़ा मुरझा गया रहा। नहीं, नहीं, 10 साल से नहीं बा। तो कैसे जानत है तू इनका? चला, चला भौजी, चला। अबे भौजी ही तो है। अरे तोहार भौजी, तोहार कहाँ पर रहा, तोहका लिया जा रहा, उ तोहार बतिया हम कह दीन है बे, मेहरारू हमार, चला। चला। नहीं। चला बता। नहीं जाई। ए, कतो न जइहें, छोड़ा हाथ तू, हाथ छोड़ा। इनका तू संभारता ही, धनवा मूँद देता, सही होइ जाते रे जौन। अब यही दोनों जने पटक पटक मारब। पहले शरीर देखा। शरीर बहुत यहाँ हमारे। एक फूंक मार दे तो उड़ जाबे, शायद 2 किलोमीटर दूर गिरबे। मारा। आ, या बता, बता। तू चलवइया है ना हमरे साथे? नहीं, हम ना जाब। ना जाबू? ए, ते बैठ रे, बैठ, तो कतो ना जाएगा, बैठी रहो ते। अरे तो कैसे ना जाबू? हम कहते दिक्कतिया का है, पैसा कौड़ी दे, पैसा तुरंत, पैसा ना। नहीं। पैसा पेटीएम करा यार, इनके लगे यार, खर्चा बता तबे चलिए। ले यार। हाँ, ले। अरे, आपन पैसा रखे रहा कर यार, समझा? पैसा मऊ ले, समझा? हम पैसा ले आए, हम ना जाब, देखा, पैसा बहुते ले लें, देखा। हाँ, तो पैसा जो ना देहे रहो, जो चाट उट खाए रहो दे हमारे, जो चटवट खाए रहो सब। अरे नहीं भैया, ये हमार पैसा है। मतलब जो छोला बर्गर चाट खाए रहो ये तो हमार माई विदाई देले है, हम जात हैं अपने गाँव में तो। हाँ, तो है माई हमका दे, कहेंगे ये दमादवा का अपने कोई दे दी। नहीं। उहे तो कैसन दमाद? अरे तोरे अम्मा के हम दमाद ना भए? हाँ, ऐसा छिनरा दमाद नहीं चाहिए। ए, इनका बतावा। नहीं, ऐसा छिनरा दमाद नहीं चाहिए। चला यार, न चलिहे तो। हाँ, जा। हाँ, जा, जा हियाँ से। चल। चल, हम अपन काम कर। चल, काम कर। कतो जिन जाते। नहीं चल, जा। बैठ। बैठ, बैठ, काम कर। जा, जा, तू सबे अपने, अपने घरे। अच्छा, ए भाई, भौजी के नंबरवा दबाई दे। तू हियाँ चला जा, दिमाग जिन खराब करा। माला दे। हाँ, मालवा ले ले। हाँ, बैठ। ना जा। नंबरवा दे दे। अरे, नंबर वंबर ना, तू जा यार हियाँ से। चल, काम करते हैं। आवत हम कोई के मेहरारू के डाल दिया माला, मेहरारू बना के पगले यहाँ दोनों जने। हाँ, हम ना जा। दूसरे, दूसरे मेहरारू कैसे, जेके, जेके मेहरारू अच्छे देखे, इसे चलाओ माला डाल दे। बोलते हैं, वकील, वकील आए हैं यहाँ। चलबे? ई का बा बोलत या उल्टा सीधा तू अब? चल आओ, चलिए हो। हाँ, जा। अच्छा, ई बतावा, ई के रहा जौन आ रहा है? हमके पते नहीं है के हा। नाही, तोका पता है। अरे कसम से, हमके पते नहीं। हमारे ना तो कैसे तोहार अरे हमके का पता के है उ, हमरे घर में आग लगाने के आ गए। नाही, नाही, तू झूठ बोलती है। हमके नाही पता है, तू कितनो कुछ भी तो तोहार नाम ओ भैया मल्लू। तू फिर आ गया? अरे भाई सुना, गए गरमात है ज्यादा यार। तो यार मल्लू इतना देखे में नीक लागत है, तबो मजाक करत रहे है, वीडियो बनावत रहे भाई। कैमरा देखा बा ऊपर लगा, देखा। कहाँ देखा था कैमरा ऊपर है? ए, कदी लखबे, देखा का बाबू लखत है उ। देखा न? ए, कदी देखा, वाह लगा है। दिखाता है। का नेउरे से लगाता है या सामने लगा है कैमरे कहती। देखत ही। भौजी मजाक करत रहे, गुस्सा हो जिन। ऐसे मजाक कल जाला? और कैसे कल जाला? हमारे यूपी में ऐसा ही होला। यूपी में ऐसा ही होला। लेकिन ये है भौजी, बतावा कौने चक्की का आटा खा तो एकदम गोर ये है। तो हम माई बाबू खियौले मन खाए पिए घर के हई। तू कहे करिया बाटे इतना? अरे का करबे, हम सब घामे में काम करे वाले, जैसे तू अपना चक्की खा तू तनी मोबिल देत रहा ना। समझे? मजाक करते हैं, गुस्सा जिन जाए भौजी रे। और बढ़िया है सब? और सब बढ़िया है। कोई के मेहरारू कैसे माला डाल के अपन बना लेबा? अरे भौजी, गरमा जिन, मजाक कर दे, तू तो एकदम सीरियस मैटर लाई लू। मान ले, हमरे से मंगलसूत्र पहिना के पैसे ना होए तो माले डाल के माले डाल के हम मेहरारू बना ली। ये वकील बनत, वो इंसाफ करने आवत हूँ। अच्छा भौजी बतावा। ऐसे वकील होते हैं? हम इंसाफ ना करी, साफ करी थी। ए भौजी बतावा। प्यार अंधा होत ना? होत तो का कि ऐसे कोई के मेहरारू के माला डाल दा? जैसे तो कहे मिल गए ने मल्लू कल्लू, ऐसे हम कहे मऊ तू मिल जाबू। हम उनसे प्यार कैले रही। हे ऐसी? हाँ। तू हमरे खान ना कह पउबे, समझा? हम ओथा पे का बोलत हैं ने, वो चला हमका जिन बतावा। हम टिक्की से प्यार करे रहे हैं, भगा के लेके आ रहे। अरे तो हमें कहा, हम तो बिक्की से कर ली, नहीं तो हीरो होंडा से कर ली थे। ई का बा बिक्की? का हो? और का? बोले सहूरो ना ना, टिक्की कहा थे कि बिक्की कहा थे नौका? भौजी, लेकिन देखा हमारा मोछ कितना अच्छा है, देखा भूरा है, ये लाल हो गया है। अबे कहती तोरे मोछे रहे हैं। निशा वाला मेहंदी लगा देले हैं। तोरे मोछी ना ना। चला ठीक है भौजी, काम करा, बढ़िया है, चलता है, ठीक है, ऐसे मजाक करते रहे, वीडियो बनाते रहे, ठीक है? जा, जा, यहाँ आगे काम हमारे, अब ले कितना धान उसा गया रहा था हमार। अच्छा, कहाँ के हैं भैया, सही सही? ये? हाँ। यहीं बनारस के। चला ठीक है भाई, काम करा, चलिए, हम जाते हैं भाई। ठीक है, जा। एक बनारस में बहुत रस है। हाँ भाई। बनारस के अबे रबड़ी है नहीं खा खइले, बनारस जाके देखा एक बार।